मिर्गी आवत बा का? मैडम, एकरा टकलावा कुछ ना होत, हम गावत है। नाना करते प्यार, पापा करते प्यार, मामा करते प्यार। रस गावा। पढ़ लिख ले, पुलिस हो जाब, ओकरे बाद हमरो बियाह हो जाए। अपन सर्दी में मजा करब ना, जवन सर्दी परत, जवन सर्दी परत बा, साला खून जाम हो जाए नसे के, मर जाब। चली, अपन पढ़ी। अरे हे। हाँ। एकदम पगलइ है का, टंडवा झारत बाटा है? हाँ, तो का बा, झारी न बार अपन? तो बरवा बाढ़े दे होता है। हाँ, तो इतना बहुत ठीक है, तुम झारा में बतावत है। चला। कहाँ चली? स्कूल जाता है। हाँ। राजू, स्कूल जिन चला, चला खेला जाए गोली, जानता है, गोली लाई है हम। तो तू जा गोली खेला, तू भाई तू लड़किया तोका कुछ करे के ना पढ़े लिख के, हमें बा पुलिस बनाई के, हमरे घर वाले मारे ये करना पड़े जाब तो। पुलिस ना कहता, कलेक्टर बन जाबा, एको अक्षर आवत है ही ना है। हाँ, तोरे बहुत आवत है। अरे घर वाले बता ना, जाते पढ़ाई, चला खेले जाए, हम लोग बहकाई के आए माई के अपने। चुप रहा, ठीक है, हमरे माई सुन लेंगे, ठीक है। अरे गलती से कह दे जाते कि पढ़ाई, का देखे आवत है, कहाँ जाता है, चला हाँ खेला जाए सड़क ये पे। चला ठीक बा। हाँ, बता दे माई से। माई रे, जाते ही हम जाने पढ़ाई, जाते पढ़ाई, खाना वाना बनाए रहू, दोपहरे आउब खाए। इधर सिसो धाई दे। चलो ही खेला जाए। आवा ही खेला जाए, जानता है ही। ए, रास्ता पे खेलो, पापा मेरे से आवाज जाते जाना देख लेंगे, कहीं साले गोली खेलते हैं। पापा तोहरे काम में गहन थोड़ी नहीं है यार, वही नहीं। चला ठीक, कौन खेलबा? पिकुरान हुई होए। पिकुरान ना होए, चट्टा होए, कहाँ से हमारे चट्टा लड़त है? देखा, हमार पिकुरान पिले, हम वही खेलब, जाना कि नहीं? तो तोहार पिकुरान पिले, तू पिकुरान खेलबा, हमारे चट्टा लड़त है, मौका खेलब। नहीं, देखा, गोली हमारे पास ज्यादा बाटे, हम पिकुरान ही खेलब। चला ठीक बा, अच्छा रखा ही झोला। हाँ, धरा, हाँ, हम पिकुर बनावत है। जा बनवा जल्दी, जल्दी बनवा। हाँ। और पहले दानी हमरे रहे। चला ठीक बा। हाँ, पहले दानी हम खेलब, ओकरे बाद तू खेलबा। चला ला। ला बता। ला पिलावा। चार चानी है यहाँ। हाँ, चला ठीक बा। हाँ। चला पिलावा, पाही के नीचे आवे के ना चाही गोली। और छुआए बना कटे ना। हाँ, हाँ। डाढ़ हो जाए। डाढ़ हो जाए, चला। चला। पी लीजिए रे। जा पी लीजिए। ना पी ली। कौन? तू हो लावा, आवा, वही। नहीं यार, थोड़ा ना चाहिए, बोला जाए लग जाए। चलो, एक लड़ावा। दूर वाली मान ना लड़त। लड़ावा। लड़ जा। ना लड़ी, हमार पारी आई के। जा मारा। हम देखा एक दाम पिला देबे अब भाई। बेईमानी जिन की है। बेईमानी ना यार, देखा कैसे पिलत है। हाँ, चला। बैठा रहा तू बस। पीली, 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 ना पीली। पीली जा, चल भागा। आई यार चोरस मुँह लेके। चला, बताओ कौन लड़ाई? ये लड़ा बहुत जरकी। जरकी? हाँ। लड़ गए। दाड़, दाड़, दाड़। दाड़ ना, दाड़। हम जीत गए, चला। ना जीता ना, तू बेईमानी करते हैं। बेईमानी ना, हम जीत गए ही है। दो ठोरे में लड़ी बे। हमार लड़ी है। ना लड़ी बे। लड़ी दो ठोरे मौसी का लड़ी है ना। तोरे साथ एक बार खेला, तू बेईमानी करा था। बेईमानी क्या हो? ए, तुसे पढ़े नहीं चलबा? ना, हमसे पढ़े ना जाब। का करे? जा पढ़ा, पढ़ लिख के बड़का कलेक्टर भैया, ठीक है, जा। और का बनत है ये? हाँ, जा बना। हमसे गोली खेलते हैं अभी यहाँ, बिगाड़े मार सही के, जा। हमका सही ज्यादा डिस्टर्ब जिन कर, हमसे गोली खेल के ना तरक्की करब, आगे बढ़ब। अपने पापा के नाम रोशन कर, तू से ढपोंगे रह जावे। तू पढ़ लिख के ना करबू रोशन नाम, हमसे अपने पापा के नाम गोली खेल करब। काहे जब गोली खेलब ना, तो हमारे से जौन ना नाम ना, आज ये एशियन गेम में, हमसे जब विदेश में, चीन उन में जाओ खेले इंडिया कोरी से। और का? गोली खेल खेलना हमसे अपने देश के, अपने घर के नाम रोशन करब। जाते ही मैडम जी से बताए थे, दू जने गोली खेलते हैं, पढ़े नहीं हैं। जा, जा, उखाड़, उखाड़ ली मैडम जी, जा। जा, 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 तो मैडम टोपन ले ले हैं, जा। अब बताए दो, करो टकलावा कहत रहा, मैडम जी डराई तो ना हम, ठीक बा, जौन करे कर लेंगे हमार। हाँ, अबे बताओ तो ना। हाँ, जा। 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 ले लेंगे तोहर मैडम, बड़की बहन जहाज। चल, चल, शुरू कर। और गोली बा तोहरे लगे? हमरे लगे गोली नहीं, उधारे फिर ले लिए तू। हाँ, हम 1 रुपये दिया। हाँ, उधार, उधार। चला, ठीक बा। तोहार जौन है ना, दू गोली मेरे पल्ला दिखी बा। हाँ, ठीक चला, बा। ला, फिर चलब हम। चला, ला, खेला। हाँ। बड़की मैडम भाई यही ने, मैडम इनके ले लेंगे हो। चला, खेला। अब हम डराब वराब ना, हम रोज गोली खेलब। खेला यार, मजा आवत है गोली खेले में, पढ़े में कौन मजा आवत है? अब हम पढ़ब वढ़ब ना अब। और का? मैडम जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठी बच्ची। तू हरदम मोबाइल में घुसी रहत है, मोटका मैडम जी कहाँ गई? मोटका भैंसियो आवत होइहीं अबे मचकत के। और लड़के कहाँ गएन? अरे दू जने गोली खेलत हैं और पता न कहाँ हैं, हम सुनाए। गोली खेलत हैं ना? नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते, बैठे। हाँ, बैठे, सुनत ही। बोरिया थैली में लीन हा? मैडम जी गिर जात न। हैं। बैठे जा। पढ़ा जा, किताब खोल ले जाना है, तब मोटका आई ना चरचराबो करी। तू खुदे व्यस्त हो मोबाइल में। का करी, टाइम पास करते हैं। नमस्ते मैडम जी। खुश रहा। नमस्ते मैडम जी। खुश रहा। और तू हो? का हुआ? हम सीनियर हई और तू छोट यहू। 2 दिन आए ना आए भे, बस बैठ गया हो कुर्सी पे। तो हमें कभू कुर्सी उर्सी न मिले का? अरे जब मिले तब मिले, अबे ना मिले बाटई। सीनियर भाई यहू, ला बैठे। और दोनों जने कहाँ गएन? अरे पगला और करियंडा कहेन हुई? गोली खेलत हन। और का कहेन तोहका ना, जा अपने मैडम जी के बता दे, मोटका भाई से हम डरात ना हई, जा जवन उखाड़े के उखाड़ ले। ऐसे कहेन है? और का? चला, कहाँ खेलत हन? चला दिखाई मैडम जी, आवा, लेकिन मारो जरूर। तू लड़कियन के देखत रहा, हम लियाई के आवत है दोनों जने के। हाँ, हाँ, जा। ठीक है? हाँ, जा। मैडम जी, हम चली? चुप मार के बैठ के पढ़ा बे, चल बे। आ मैडम जी। पढ़े जा ध्यान लगाई के। जानत हैं? हाँ। अब जब खेला खतम हो जाए ना, तब चल जाए मछरी मारे, हैं? हाँ, सही कहते हैं। जब खेला खतम हो, चल के मछरी मारा जाए, मोट मोट बड़ी बड़ी, हाँ। और ओकरे बाद भैंस चरावा जाए। हाँ, और का, और जानता है, पढ़े लिखे कौनो फायदा बा ना, जानता है, जब अपन सब बियाह शादी हो जाए ना, लड़के बच्चा जब हो जाए ना, तब वही फरू झोली किया जाए। हाँ, सही किया, फरू झोली चला में मजा आवत है। हाँ, चल, यही अब पढ़े में कुछ बा ना है। लड़ावा ही है। लड़ावा। ना लड़ावा है। कौन है पापा, ये का? अरे मैडम जी, मैडम। मैडम जी, नमस्ते। नमस्ते मैडम जी। ये गोली खेल जाता है? हाँ मैडम, ये नहीं बहकाए हमका लाइन काहे, चलो गोली खेला जाए, पढ़े लिखे कुछ बा नाई। नहीं मैडम जी, हम नहीं बहकाए, हमें बहकाए है, घरे से हमें लिया कहन चला गोली खेला जाए। नहीं मैडम, ये बहकाए लाइन हमका कहन ना, चला गोली खेला, पढ़े लिखे तू कलेक्टर न बनबा। और तू का ऐसे कहा है कि मैडम जी के ना डराई था, मैडम जी जौन उखाड़े के उखाड़ लेइहीं। हम मैडम जी तोसे डरावे करी थे? नहीं मैडम जी, कह रहे हैं, सही सही बताओ। मैडम जी झूठ बोल, बहुत फंसावत है मैडम जी। अब तो हम देखत है के कितना के का फंसावत है। उ मार खाए बिना काहे हो, देखत हो कूदत बाटे यहाँ सब और बा। तू ज्यादा ही बोलत है। मैडम जी, ये करियो ना, ये कलुआ हमका बहकाए से, नहीं तो हम रोज पढ़ाई आई थे। दोनों जने एक कई में कहत गए हैं। चला, दोनों जने बताई ये थे। अलग आई, करिए हम गोर है। चलो, मुर्गा बनाए, कहीं उल्टा खड़ा कर देब ना, तब समझ में आए तो नहीं, सब मैडम जी, हमरा मुर्गा बने नहीं, तो हमरा जहाज बने आवत है। कैसे ना बनाई आए मुर्गा? हम मुर्गा ना, हम जहाज बने दिखाई। चलो जल्दी, पहले चला स्कूल में। झोलवा है। झोलवा ले आओ। चला। चला। कहो मैडम जी, काहे सरकारी नौकरी नाहीं पाऊ तू? सरकारी नौकरी यही विधि नाहीं पाए हा, हम पढ़े में बहुत कमजोर रहे, लिचड़ाई करत रहे। अगर सरकारी नौकरी पाए होत ना, 200 रुपये में तोहका से पढ़ावे थोड़ी आइत हम। तब तो एकर मतलब हमार से भविष्य खराब करता हो तू। तो और का, भविष्य न खराब करब तो का बनाऊ? बिछा के बैठा आराम से। हे, तू का? बैठी रहबू? तू ही तो कह रहू बैठे के। लड़के देखे कह रहे बैठे के ना, उठा जल्दी। देखत तही। झोला लाओ करीबा। ला। दे झोला। घुमाओ तो जो पर है। हैं? हम कहते मैडम, ई गुंगवा का जब गूंग है, का समझत होई? तोसे समझ ज्यादा उ तेज बाटे, ठीक है? वह बताए ना भैया, पूछब कुछ तो। अरे हाँ, ऐसे ही। उ समय से आ जात, समय से जात, और बैठ के पढ़बई करे तू। ओकर खाली ऐसे जिन देखा। का करता घुमाऊ तू? कहत बने दिमाग हमरे तोसे से ज्यादा तेज बा। चला ठीक है। हम काउ करी? देखा और काउ करबू? कहत ही? हाँ। के के नहाए के आज आए बाटे? मैडम जी, हम। तू नहाए के आई हो? हाँ। तू नहाए है? हाँ, हाँ। तू हो? मैडम जी, आज 3 दिन से नाहीं नहात ही। जे नहात है तबे इतना दूरी से। तू नहाए है? मैडम जी, काल नहान है, आज नाहीं नहाने, आज ठंडी ज्यादा रही है। तू बतावा। मैडम जी, जब सर्दी पड़त ना, हम 4 महीने से नहात नाहीं है। अगर जिंदगी बची रहे ना, गर्मी में नहाए लेब। बहुत बढ़िया, सबसे नीक तू ही काम करत है। हाँ, काहे से हम जानता हूँ, अगर जड़ाई या तो मर उर जाब, ऐसी बढ़िया अगर जिंदगी बची रहे तो गर्मी में अपन बढ़िया से नहाब। अरे, तू ही तो नाम रोशन करबा यह देश दुनिया के। नाम रोशन करता ही है, हम पढ़ पुलिस बनब। हाँ। गोली खेल का पढ़त है? हाँ, तो तो ज्यादा मरे आवत है। ठंडी बहुत ज्यादा पड़त है, नहा जिन जा। मैडम जी, सब कोई स्कूल बंद बाटे, तू के स्कूलो खोले हुआ ठंडिया में? हाँ, अगर मर हो जाए तो हमसे। ऐसे कैसे मर जा, जब यही भी तू मना करत है कि नहा जिन जा। हाँ, तो लड़कियन वाला स्कूल बंद बा 16 तारीख तक, पूरा महीने। अरे बंद हो, हमारी स्कूल चालू रहत हमेशा। हाँ, बड़की कलेक्टर बहन यहू तू। हाँ, चला अच्छा, आज बताई पढ़ाई लिखाई ना होए। हाँ। आज अंताक्षरी होए। ई का हुआ छड़ी रे? छड़ी मारिया है, मारबू? मारू जी। नाही, अंताक्षरी ना जानते? हाँ। दुई जने एक ओरी रही, दुई जने एक ओरी रही। गाना होए, गाना में कंपटीशन होए। हे, क्या, कैसे खड़ी बाटी ने? तो का करी, तोरे मुड़ो बैठी? ई छोटकी मैडम जी यहीं। मैडम जी है ने? हाँ। हम जानी लड़की वड़की हन, पढ़ाई आई है। तू ही ज्यादा तोहरे ध्यान रहा था लड़की पे। हाँ, चला पढ़ावा अब। का करबू? अंताक्षरी शुरू करा। के शुरू करे? के शुरू करे? तू भूखा नहीं हो? ई छेड़ यस मुँह चलावत के पकड़ी ऐसे का बोला ले तू? बुढ़ऊ पड़वा यस भैन, इतना मोट के किताब लेके बैठे ना आवत होई देहु आई। आवाज हम बहुत तेज है पढ़ाई में, सबसे तेज है। एक आध सवाल पूछे तो। हाँ, आवत है। मैडम जी। चुप रहो, गुंगवा था, मार मुँह कर। हैं? पूछ तो काहे न सी पड़ाऊ से? शुरू करत है, शुरू करे, के शुरू करे? हम शुरू करब। शुरू करे। शुरू करो, अंताक्षरी लेकर मेरा नाम। ई का अंताक्षरी है? हरी का नाम कही जात है। हाँ, हमार नाम। चल, अम्मा से कहत जा, दोनों जने में से। मुझे कंबल मंगा दे वो बेदर्दी। मैडम जी, अब नहीं आवत। बड़ा बढ़िया गाना गाए से। 10 गावई हो बढ़ऊ। हाँ, ई ना गाए पे हम गाओ। दर्द दिल जीने का मजा देता है। ऐसे? ससुर हमारी ओर आ तू। हाँ? तू हमारी ओर आ। अच्छा। पट्ट से मारा, हाँ। गैंग अलग है। हाँ, हाँ। हमारे से गैंग अलग है। हंस गाओ, जा, हंस से, हंस से। हरे द्वारपालो, कन्हैया से कह दो। नहीं, ई ना, हम गाओ, हम गाओ। हंस गाओ। हमसे, हम हंस गाओ तन, हरे द्वारपालो। हम गाए, हंसे? हाँ। हंस मत पगली, हा, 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 हा। हंस मत पगली रे, प्यार हो जाएगा। गासे? हाँ। कि मैडम बिगाड़ जाइबू, मैडम बिगाड़ जाइबू। गासे। हाँ? गासे है, वहाँ से गाऊगा तू? गासे। गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, हाँ। रोड पे चले लू कमाल चाल रे। तोहरे अखिए ज्यादा देखाता, हम हरियर हरियर पहिने हई। तो का ना, गोरी कर दे उ। अच्छा, अच्छा। रस से, रस से गाओ, रस से। उनसे गवावा। रस से तू गावा। मैडम जी, गुंगवा का गावा, हमरे समझ में नहीं आवत बा। आ, आ, आ। आ से? हाँ। आदा पादा, नून से वादा, बाबूजी का घोड़ा पादा, ठाई ठुंगा ठुस, बादाम भोला भुस। सा से गावा। सा से, हाँ। सड़िया लादा बलम कलकतिया, जे में झालर मोतिया। ना, ना से गावा। ना से? हाँ। ना, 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 ना। ना, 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 ना। मिर्गी आवत बा का? मैडम जी, एकरे टकलावा कुछ ना आवत, हम गावत है। नाना करते प्यार, पापा करते प्यार, मामा करते प्यार। र से गावा। र से? हाँ। तेज आवत है। र से। र से तू गावा हो। हमरे ना आवत है। मैडम, ये सब हार गए। ये सब हार गए। हारे नहीं है। हाँ, हार गए हो। हार गए, हार गया, बस, ज्यादा बोला जी ना। हम गावत है, हम गावत है, हमरे याद बा। बा। इतना टाइम ना दे जाता है, ठीक है, तुरंत गाय जाता है। ना कुछ पूछ ले जानता हूँ, आज पढ़ाए ना आए हो, दिन भर मस्ती के बाटू। मस्ती ना आए करत है, तोहर से दिमाग देखत है कितना तेज बाटे। हाँ, हमार दिमाग तेज बाटे कि हम पुलिस बनब, पुलिस। अच्छा, चलो ठीक है, अब सबसे सवाल पूछत है, ठीक है? हाँ, पूछे। सवाल यही है, हाँ। तोहरे कई सेटिंग बाटे? हमरे एको सेटिंग ना आइबे। ऐसा? हाँ, फालतू बात ना है, हम ई सब ना है, अगर ई सब करबू ना, हम तोरे स्कूल में पढ़े ना आउब। अच्छा। हाँ, हमका पढ़ लिख पुलिस बने के है। एका खेलत है तब ना पुलिस के याद आउतै। ए टकलावा, हमका लिया चला रहा बहका के। टकलावा। चला तू बतावा। का मैडम जी? तोहरे कई सेटिंग बाटे? के सेटिंग का होत है? सेटिंग ससुर, लड़की से चक्कर तो आ रही, टुच्चू टुच्चू। मैडम जी, वो तीन ठे मेहरारू और 10 ठे लड़की होइहैं। मैडम, झूठ बोलत भाई। एकरे जानते हो, तीन ठे मेहरारू हैं, मतलब भौजी बड़ी बड़ी, और जानते हो, 12 ठे लड़की, एक दिन नरवा में लिया गया हमका, मिले ओसी। अरे, खूब नाम रोशन करत जाबा तू सभे। तब तो तुहू गा होबा मिले। नाही, एन मिलत रहे, हम दूरिये से देखत रहे, ऐसे हम ऐसे लखत रहे। भाई, मारो यार, पोल खोला था, हाँ, हाँ। अब ना बताओ, अच्छा। गूंगे तोहार? आ, आ। गुंगवा के सेटिंग में, मैडम, गुंगवा के। बाप रे, 10 ठे बतावत है। पता न का बोला थी, कैसे ऐसी लड़की सेट हो जाती न। गुंगवा बड़ा फास्ट निकला। ए, ए। मतलब आँखी से। हाँ। हे। हाँ, मैडम। चला, तू बता, तोहरे कई सेटिंग बाटे? मैडम जी, एको सेटिंग ना बाटे, लेकिन तोहन पटावत रही। दहिजरा नाती हमरे दू ठे लड़किया बाटे। मैडम जी, यही पे एक गाना याद आई है। कैसन गाना? प्यार के जिसको बीमारी लगती है, उसे दो बच्चों की माँ भी कुंवारी लगती है। हे, ये डांस करइ आई हन। अब हाँ, तोहार बीमारी उतार दे भाई। इहे लिखे का हो हमें? नहीं मैडम जी, हमें देखत है तो है नजर आवत है। जाए के अपने आँखी के दवाई कराई ले। वैसे बाजा बनाए नहीं हो, तबे गौवे के है ना। तू तो चुप रह तू। निक लागत हो तबे तो गाना। मैडम जी, बाजा का हुआ है ये? अब उहे जाना है, बैंड बाजा, बैंड बाजा, हम बतावत हई। बाजा जौन बियाह हुआ, हम बजाई जात का? हाँ, हाँ, अच्छा, अब यही बात पे हमका बात बताओ जा, हाँ। कई बियाह करबा तू? हम? 12 बियाह करब, जानता हूँ, एक एक मेहरारू के ले जाइए, रोज सोई। तू कई बियाह करबा? हम करब 365 बियाह, जौने रोज एक एक मेहरारू के लगे जाई हम। अरे बाप रे, बहुत बड़ा बड़ा सपना तू सब देखत हत गया। ए, अगर 365 करिए ना, तो हम 666 बियाह करब। बुढ़ाई जात जाब ऐसे, और इतना साढ़े सौ ऐसे ही होई गया हत गया, गाड़ी हर दिन आए लागत है और बुढ़ाई जात जाब। बुढ़ा बना, हम च्यवनप्राश खाए, च्यवनप्राश। अच्छा। रोज एक एक चम्मच खाए थे ना, जवान बना रहा। हाँ, अच्छा, ठीक है। च्यवनप्राश का है? गूंगे तू बतावा। मतलब जितना वो करी उतना तू करबा। हाँ। ठीक है। तू बतावा, कई बियाह करबा? मैडम जी, चार ठे। चार ही करबा? हाँ मैडम जी। काहे तोहार बहुत कम गिनती बाटे। मैडम जी, चार ठे बियाह करब, एक मेहरारू के तीन लड़कियाँ, तीन चौक 12। हाँ। 12 लड़कियाँ एक महीने में 10-10 हजार कमाई के देही, तो एक महीने में 1,20,000 रुपये होए। बाप रे। बहुत बड़ा हमार बिजनेस होए। बाप रे। मैडम जी, यही हिसाब से हम सब अरबपति हो जाब। करे रे। और तो हमारे साथ 365 रह गए। अब कुछ दिन करत जा, कमाई धमाई बंद कर, खाली बियाह करत जा, रोज एक बियाह। हाँ, हाँ। आओ गुंगवा का करत बा, ओकर तो बियाह हुआ ना होए। उहउ कहत बा करे। का बे करत, बिहान से आया ना? हाँ? तोका देख कर हमार ध्यान भंग होत है। ए, हमरे भाई के जिन बोला ना भाई, लागे का आखे। है ना भाई, इनका मैडम? हाँ, ए सुअरियो। का हुआ? पढ़ लिख के का बनबू? पुलिस बनब, पुलिस। पुलिस बनही। ए, हाँ मैडम जी। तू पढ़ लिख के का बनबा? मैडम जी, ट्रेन चलाओ, ट्रेन। अच्छा, गूंगे तू का पढ़ लिख के बनबा? हीरो बनबा? गुड, बहुत बढ़िया सोचे है। हे कालिया। हाँ मैडम जी। तू का बनबा पढ़ लिख के? बड़ा मोट मोट किताब लइके बैठा है। मैडम जी, हम बनब वैज्ञानिक और ऐसन मशीन बनाउब ना, जौने में ना लड़की पैदा होइहैं। लड़की पैदा होइहीं? हाँ। मतलब प्लास्टिक के, लोहा वाली? जौने निकल जइहैं वो मुँह से। अच्छा, बहुत बड़ा सोचे है। बहुत दिमाग बा टकला। और हे टकला हऊ? हाँ मैडम। तू का बनबा पढ़ लिख के? हम मैडम जी पढ़ लिख के जानते का बनब? हाँ। हम पढ़ लिख के चोर बनब, चोर। ये सब जौन पैसा कुल कमा के रखे रहे ना, इनके से घर में हम चोराई लेब। अच्छा, चोर। हाँ। तू बटबई की है, लम्बा हट्टा कट्टा बटबई की है, जिन के घर में घुस जाबा, कूद के भाग लेबा। हाँ मैडम। बचे रहो ना, हाँ। तू चोराई लेही। बहुत बढ़िया सोचे हैं। हम लड़की उड़की नहीं चोराई, हम सिर्फ पैसे चोराई थे। अरे कौन भरोसा जब चोर बनबा तो? तू सब ना खूब ढेर ढेर पैसा बनाता कमात जाए, ओकर बाद बता दी हमका कहाँ रखबा, वो हम आज चुरा लेब रात में। तोका बता देब कलूटो। अच्छा चला ठीक है, सब जने अब बहुत बताए चुकत गए, अब एक सवाल पूछत है, सब जने बताई देत जाए, एकरे बाद छुट्टी कइ दे, ठीक है? हाँ मैडम जी, पूछे। अच्छा बतावा हमें, 26 जनवरी कब मनाई जात है? 26 जनवरी? 26 जनवरी कब मनाई जात है? 26 जनवरी मनाई जात है 15 अगस्त के। बे पागल हूँ। हैं? तोरे नाहीं आवत। 26 जनवरी मनाई जात जानते हैं, 13 जुलाई के। हाँ, हाँ, वो 13 जुलाई के। तू बतावा। मतलब गर्मी में। हाँ। 26 जनवरी गर्मी मनाई जात है? तू बतावा, 26 जनवरी कब मनाई जात है? 34 नवंबर के। तू बतावा। 20 फरवरी के 26 जनवरी मनाई जात है। तोहका सब है के ना, ही डंडवा लइके ना, मना का निहुराई के इतना मारी, इतना मारी, पूरा दिमाग एकदम बाहर आ जाई। कुर्सी बोलाई। अब शांति सुनत जा, काल फिर हम पूछब, आज हम बताई देत ही, ठीक है? हाँ। 26 जनवरी, 26 जनवरी के मनाई जात है। कब मनाई जात है? कब मनाई जात है? 15 अगस्त के। 26 जनवरी, 26 जनवरी के मनाई जात है। ठीक बा मैडम जी, लिख लेते हैं। हाँ मैडम, ठीक बा, हम याद कर लेब। याद कर ले जाए ना? हाँ, याद कर लेब। 26 जनवरी जौन है, 13 जुलाई के मनाई जात है। 26 जनवरी, 26 जनवरी के मनाई जात है। हाँ मैडम जी, 26 जनवरी जौन आई है, 26 जनवरी की ना? हाँ, गुड, हाँ। एक कलूटू बतावत है। छुआ ना, रोवई लागेन, भौं भौं कई के। मैडम जी, बहुत पढ़ा दो, अब छुट्टी करम से जाए। जा, जा, जा घरे, हमारा मूड पिराई लागे एकदम तोहरे सब चक्कर में। मैडम जी, जय राम। नमस्ते मैडम जी। हाँ, नमस्ते, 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 नमस्ते मैडम जी। नमस्ते, जा। नमस्ते मैडम जी।